लैला केला, बुढ़िया खइहैं जवान हो जइहैं, लड़का खइहैं सयान हो जइहैं। लैला केला, छोटका, मोटका, लमका, कुल बा। आजा भैया, आजा। तब बताओ भौजी, कौन लेबू? खोलबा तब न देखी, खोल के देखावा। हाँ, ला, ला, देख ला। देख ला। ई कहाँ रखे रहा? तोहार केलवा चुचुक गए बाटे। अरे चुचके ना, ये गर्मी में आदमी चुचुक जात है, नहीं तो केला है। अरे बाप रे। लेकिन केला ले लो, केला। हमार जे ले, उ बार बार ले केला। जे हमार खाए, उ बाजार भुलाइ जाए। अरे बप्पा हो बप्पा, गाँव त आइ गए यार, लेकिन एक्कौ जने देखातौ नाहीं हन। कुल दुपहरिया में एकदम गर्मी वैसे ही चापे बा, दुपहरिया में सब सोवत वोवत होइहैं, हमहू तनी सुस्ताइ लेई भाई, गाड़ी के पसीना मुँहे आइ गए। ए राम हो राम, कौनी ओरी चली कि जौन बेचाइ जाई है, इतना ही सौदा बचा हमार। चला पहले सुस्ताइ ले, तब देखा जाए दूसरे गाँव में चली, देखी बेचाइ जात है कि नाहीं। चली एहरे गाँव ओरी निकली एक दाएँ और। लैला केला, बुढ़िया खइहैं जवान हो जइहैं, लड़का खइहैं सयान हो जइहैं। लैला केला, छोटका, मोटका, लमका, कुल बा। आजा भैया, आजा, निकल आवत जाओ। इतना गर्मी पड़त है, कैसे रह जाए? केला, केला, देसियवा केला। ई कहाँ केला वाला पोकरत बाटे? देखात नाहीं। यार, आओ त लइ लेत, मजा आइ जात खाए के। कहाँ आया हो केला वाले? यार आवा। ताजा ताजा केला। ए केला वाले, यार आवा हो। ए राव, देखी तोहार केलवा कैसन बा ले। आवा। आवत है भौजाई, रुकी रहा, आवत है। आवा। का लेबू केला? देखावा। बैठा। ए पकड़ कुतरो, आवत नहीं ते। देखी कैसन बा केला तोहार। देख ला एकदम बजारे में ऐसन केला ना पाइबू, हमरे केला के नाहीं तू। तब बताओ भौजी, कौन लेबू? खोलबा तब न देखी, खोल के देखावा। हाँ, ला, ला, देख ला। देख ला। ई कहाँ रखे रहा? तोहार केलवा चुचुक गए बाटे। अरे चुचके ना, ये गर्मी में आदमी चुचुक जात है, नहीं तो केला है। अरे बाप रे। लेकिन भले चुचका बा भौजी, लेकिन ठोस बा। उ तो देखात है कितना ठोस बा। मोट मोट चाहत रहा। और का, हेत्ता थेत्ता लियाई? इतना बड़ा बड़ा चाहत रहा। उतना बड़ा तब हमरे पास ना आए बा, उतना बड़ा हमें भुसावल जाए के पड़े। लियाओ बिदु। का बताए बे, लइ ले कौनो फायदा ना होई तब। लेवइया हवा त ला, नहीं त हम इतना दुपहरिया में हमरे कुकुर ना काटे, हम तोरे लगे बैठा रहा। अरे काहे ना लेब, जब रुकवाए ही त लेबे करब। अरे भौजी, एक बार हमार तू ले लेबू ना, त हमेशा तू हमारा ही खरीदबू। अच्छा, ये बात है। हाँ, एकदम दमदार केला बा, देसी केला। एक खिया के दिखावा। ला, चेक कैला। हमार खाबू त बाजार भुलाइ जाबू। खोला। मीठ बा। तो बड़ा खट्टा बाटे। खट्टा बा? तब? का कहू यार, मीठ होए, देखा साइज चेक कइके। तोरे खाए के सहूरे ना आए बा। अंतित लागत है। अंतित लागत है तब जा। एक हमार केलो। अच्छा, दूसर, दूसर दिखावा। कहो भौजी, भैया ना हन का केला खरीदत हो तू? अरे भैया ना हन तबे त लेत है। सही में? का बात के हो? वो रात हन त हरदम खियावत रहत हो केला। तबे त हम कही न, भैया रहते न त लेवे न देते न केला तो है, वो खुदे लेके आते। तबे न केला जरूरत बाटे, तबे लेत है। चला ठीक बा। सही सही दाम बतावा, ले ली। अरे भौजाई, हम देखा तोहे बताए दे, 60 रुपये दर्जन त 60 रुपये दर्जन, ओसे कम न करब। 40 न देब? हाँ? 40 न देब? 40 में न परे। काहे? ना। ए, दे दे। अरे नाही, अरे हमें जिन तू फुसियावा। दे दे, दे दे। ना, ना। दे दे। अरे नाही हो। अरे कबो काल अइबे, बढ़ा के ले ले। हम दे दे। बतावा, इतना दुपहरिया में बेचत है, तुम्हें हम 40 रुपये दर्जन, ये लियावा हमार धरा भाई, हम अरे, जाई। अरे लेत ही, लेत ही। हला, ला, अपन केला। अरे, ऊपर से लेता हुआ और ऊपर से अथू करत हो। जा भागा ये दुआरे से हमरे। ना लेवइया रहा तो बता दे, चार। जा हमरे घर से भागा, कब्बे से चुराउरी करवावत। अरे जात है, जात है, दू ठा हमार केला चाप लिहू, अपन कहत हूँ कि इतना तेज जात है। दे आई फिर, हमें पैसा चाहे हमरे केला। हे ही दे देब, ले लीहे। केला लइके, हेची हेची केला लइके आई हैं, बड़का भाव मारत हैं। ला, यही बहाने केला उला त खाए के मिल गए। कहिए सोचत रहे कुछ खाए के मिलता ही नहीं रहा। जा मुँह फुकौनू, तोहार दुई केला खा ले, हमें मजा आई। एक बात बा, एकर केला छोट छोट भले रहा, मजा आई खाए। अब ऐसे रोज के आवत रहे, हम बहकाए बहकाए ओके खात रहा। अब मोटाई गया। अब मोटाई जब हम अब जात। दुई केला हमार चाप लिहिन, हुरी लिहिन। अब बतावा, लेबो ना कहिस। लेकिन एक बात बा, भौजइवा नंबर एक के एकदम लल्लन टाप रही यार, कौने के माल है। एका आइब एकाक दिन फिर पटावे। देखी पापे तो दुई केला खाए बा, चला कौनो बात ना, पाटी जाए ना, तब तो मजा आ जाए यार, एकदम जीव हरियर आ जाए। केरा के दाम तो हमार दुई ठे खाए से भले, लेकिन हमार दाम वसूलाए गे। चली अब हर ओरी बेच लेई।